क्या आवत है दादा? हाँ, मोटरसाइकिल से। पालगी चाची। खूब जुग जुग जियो बच्चा हमार। चाचा कहाँ है? हाल का हो बच्चा हमार, काहे पूछे आए हो? दरअसल ऐसा है कि बप्पा हमरे बलवाइन हैं उनका। अच्छा, अच्छा। तो यही लिए हम निकले, तो हम कहा कि यही बहाने आपो का आशीर्वाद मिल जाई और चाचा के हालचाल लेके और चाचा का ई संदेश दे देबे कि बप्पा बलाइन हैं, उनसे जाके मिल ले। ओ हमार बच्चा, वो हइये नाहीं है। अच्छा। वो होते तो चले जाते। हुआँ से जब आए जइहें तब आप उनसे बताए दीन जाई कि घर के तरफ जरूर चला आइहें। नाही पूत हमार, जाओ तू, तू निधरक होई के जाओ। अइहें जो चाचा तोहार तो उनसे कहबे कि जाओ भेटाए का, ऊ लड़िका घरे आवा रहा, तुका बलावे। ठीक है, पालगी, जाइत है। भगवान तुका खूब नीक नीक राखे, बियाह ना भवा हो तो बियाह होई जाए, और अगर बियाह होई गा हो तो भगवान लड़िका दिए। जाओ बच्चा हमार, खूब जुग जुग जियो, जाओ। कहे जरूर दीन जाई। हाँ। आओ सुकुल, आओ, आओ। आओ दादा, बहुत दिन पर देखा तुका। हाँ, कहाँ लिहे हँसिया वसिया भाग हो? हँसिया लिहे कहाँ भाग हो? गन्ना छोले जाई थे। गन्ना छोले? अरे, यही उमर पर गन्ना छोले जात हो? हाँ? तुका ए खटिया पहुड़ आराम करे के चाही। गलत कही तो कहो। नहीं, गलत नहीं कहत हो, लेकिन जीव नहीं मानत है। जीव नहीं मानत है? श्वासम परान है तब तक, जब तक श्वासम परान है, हाँ, हाँ। तब तक जीव नहीं मानत है, अरे, कुछ ना करते रहो। करते रहो कि नानक छटपटाहा हो। कोई सुनो, सुनो, छोट रहा तब तोहार गोड़ नहीं रुकत रहा। हाँ, तो हाँ, नहीं ठीक है, काम धंधा करिहो, चलिहो फिरिहो, हाँ। तो खून का दौरा बना रही। ना ये गोड़ हाथ काम करब बंद कर देई। एक बात बताऊ, नहाए जाबे हो? हाँ। नहीं, नहीं, चला जाओ, नहाए आओ। बहुत जन का देखा है तैयारी किहा है। हाँ। हाँ? हाँ। तैयारी किहा है मनई मनई। हाँ। लेकिन एक बात है, हाँ। कहबे तो कहबो कि कनौलाल गलत कहत है, लेकिन कहित मुँहे पे हम, डराइत कोई के नहीं है। हाँ, हाँ। हाँ। डराने तो हम अपने बाप का नहीं, लेकिन हम सतैबो नहीं किहन बाप का अपने। तू तो देखे वाले हो, कब्बो देखे हो? कब्बो नहीं देखे। हाँ? हाँ। कब्बो आँखी में आँख डार उनसे नहीं बतवाना हो, अब कई लड़के बाप महतारी का आँख देखावत है। हाँ? हाँ। आँख देखावत है। और अपना जइहें नहाए। हाँ। लूटे धन धरे लियत है और जइहें गंगा जी नहाए। हम कह डारित है, कहा हम नहीं चूकित है। देखा जनता हो? हाँ, हाँ। गलत कही था सुकुल? नहीं, गलत नहीं कहा। हाँ? हाँ। सुनो कि चाहे जतना तू डुबकी लगाई लियो, चाहे जतना लगाई लियो डुबकी, और चाहे जतना तू गंगा नहाई लियो, फल पइहौ ना जबले सुधरबौ ना तू, बेईमानी करब जबले छोड़बौ ना तू। गलत कही था? नहीं, ठीक कहत हो। हाँ? ठीक कहत हो। कवन फल मिली तुका? कवन फल मिली? जब बेईमानी पर आधार हो तो तीरथ तुका नहीं कही था सुकुल, तू बुरा ना मानियो। हम ये अरे हम बात चलंतू कही था, सबके लिए कही था। हमसे मनई आए, हमसे कहें कि कनौलाल भाई चलबाओ, चलो खर्चा पानी हम दे देबे। तो चले चलो, नहाए आओ। तो हम कहा देखो ऐसा है, चले तो चलते हैं, लेकिन दिक्कत यह बात का है कि हमरे घरे अक्सरुआ आदमी है, है कोई नहीं घर देखे वाला। अच्छा। तो यही लिए हम जवाब दे दिहन। हाँ। हाँ, जवाब दे दिहन, हमरे बात ही बुरा ना माने हो सुकुल। हाँ, लेकिन हमार मजबूरी है, खबरीलाल रहता नहीं है घरे, जानते हो। नहीं, अब की है, कुंभ के ना स्नान करे हम चली। हाँ, हाँ। हाँ? हाँ। टहर आई। और कुंभ के तो छोड़ो, कुंभ तो अभी बाद में है, पहले यहाँ संगम नहान है। हाँ, संगम नहान तो है। हाँ, नचार है, 2-3 दिन बचा। मंगर का है नहान, संगम हाँ, नहान। संगम नहान। मंगर का। हाँ, चल, चलबो नहाए। संगम न पहुँच पाए, लेकिन प्रयागराज का जाए के तैयारी बनाई था, जब चले अरे, हम तो सोची थे प्रयागराज चाहे पहुँचब चाहे नहीं, हाँ। वो तो बाद में देखा जाई, लेकिन संगम ठौरे है, चले जाई। हाँ, दादा रे दादा, बारह भगवान का बैठिन दर्शन करब। वो तो है। और सरयू महारानी का स्नान कई के पर प्रसाद लेके चला आई। और दिने दिन में जाब, दिने दिन में चला आई। अरे, कौन बड़ी दूर है? हाँ, ठौरा है। हाँ, कौन दूर है, सही कहा था। कि चाहे जतना तू डुबकी लगाई लियो, और चाहे जतना तू गंगा नहाए लियो, फल पइहौ ना जबले सुधरबौ ना तू, बेईमानी करब जबले छोड़बौ ना तू। हम गलत नाई कही थे, का जान लियो। या देखो, या देखो, या गाँव गाँव ने अब देखो पूरे गाँव से लड़ाई करवाई थे तो। देखा तो सुकुल, या का मुँह, या का देखो तो, ताक लियो। के मुँहा। आज से तोहार गौड़ई गायब ना निकरि आवे तो कहो तू। गाइ लो, गाइ लो, खूब गाओ, खूब गाओ। अब देखो पूरे गाँव में चिट्टा लड़ाई था, और मने मने तोहार झगड़ा ना करवा दियो तो कहो। जाओ, जौन करे क होई कइ लियो, जाओ, जाओ। चला जाओ, उठा सब। जा। और जाई, जाई लागे, देखो मैं का करी। देखा तो सुकुल। हाँ? हाँ, देखो। आजकल के लड़के, हाँ? ये हमका पढ़ावे लायक होई गए। तो जाओ, तू चले जाओ। आय, हमार मूड खराब कर दी थी लड़िका। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, का भवा? ए बड़की अम्मा, या देखो, या देखो। अरे हाल का है? पहले एक बात बताओ, दादा कहाँ है बताओ? काहे बच्चा हमार, काहे अपने दादा क पूछा था? काहे? एक बात जान लियो, कनौलाल दादा, एक बात जान लियो, अत्याचार किया है पूरे गाँव, खाली परपंच करत है बस। और हमका नीक नहीं लागा। जब ये मेरे को कोई दादा का कहे लागा तो तू का कहे लागा तो हमका बहुत दुख होता है, एक बात जान लियो बड़की अम्मा। दादा रे दादा, हम गाँव में कोई के नाव नहीं लेइत है, लेकिन तब्बो मनई हमरे पाछे परे रहत है दुई परानी। जौन जौन बात कही नहीं, तुसे का बताई हम। बहुत तगड़ी तगड़ी बात कहत है, का जान लियो, हाँ। का कहत रहे, का कहत रहे, बताओ। कौन मेर बताई दी कि का कहत रहे? जा तो गौनई गावत रहे, गौनई गाय गाय चिल्लावत रहे। अब दादा का कहत रहे, बेईमान। अरे बेईमान दादा। कहत रहे। आय, और तोहार खूब बुराई करत रहे। झूठ नहीं बोली था, बड़की अम्मा खूब बुराई करत रहे। दादा, या आँखी से यही में रहा, तब उनका ई गति है। का कहत रहे? क्या तो का कहेन? कहेन कि चाहे जितना तू डुबकी लगाइ लियो, हाँ, और चाहे जितना तू सरजू नहाइ लियो, हाँ। और फल पइहो ना, जबले सुधरबो ना तू, और कहेन कि बेईमानी करब जबले छोड़बो ना तू। हाय रे दादा, उनका का कही हैया पकड़े उनके मुँह मा, यही मेर भाई कही। हम कहते बड़की बा झूठ नहीं बोली थे। वो हमार बच्चा झिनकन तू नहीं कियो आयो बतायो। हाँ, उनका तो जवन गत करब अब्बे हम। बड़की अम्मा तू रहे दो, तू से तोरे बस के रहे तो कुछ ना पाइयो, तो मेहरारू जन कहाँ जाइयो उनसे बतवाए। वो बच्चा ई ना जानो मेहरारू जन होई, हम कुछ नहीं कह सकी था, हम जौन कइलब तोहार दादा ना कह पाई। यही लागे चली जाओ, पूछो जरूर बड़की माँ, उनसे कह दो कि तोहार का हिम्मत, ये मेरे के कहा है। हम यही लागे जाई था, तू जाओ, तू इधर कहाँ जात है? जाई था अपने खेते में से मूरी ले आई तो तू देवे आए। जाओ ले आओ जाए मूरी, और मूरी पातो लिहा आयो हो, नुअच बहायो ना। धनिया पाती ले बढ़िया चटनी बनाए खाओ आज, जाई था यहाँ। क्या कर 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 करता है आवत है? क्या हुआ है? जब हम कोही के नाव नाई लेइत है, हम कोही के नाव नाई लेइत है, तो कोई नाव हमार काहे लिए? हाँ? का कहे है बताओ? देखो, असा लुटावन दुलहिन, हम तोहार नावे नाई लिहन है, और ना लिहन है लुटावन के नाव। चिढ़ाए चिढ़ाए तू गौनई गावत हो, बताओ, पुरनिया होई गो, शरम नाई लागत ही तोहरे। हमार बोलब, हमार गौनई गाइब, कोई बंद ना कर पाई। हाँ, ये का जान लियो। हमार मन करे हम सरजू नहाई, हमार व्यवस्था खाए हम गंगा नहाई, चाहे जवन करी, तू के हुआ कहे वाले? हम कुछ कहबे नहीं, कह रामो राम। जाओ, जाओ आराम से घरे जाओ, काम धंधा करो, जाओ। हैं, यही मेर रहियो तो किरवा परी तोहरे। किरवा है का जान लियो, जाई थे। गई, हाँ गई, चली गई। कस दपर दपर आई रहा है, हमसे पूछा आई रहा, तू हमका आज काहे कहो?